हे सुन ले, जौनी का है ना, वही रास्ता निकल ले चला। हमार बियाह शादी हो गया, हमार मनसेधू इतना नीक सुंदर, तू टिटहरी टांग ऐसा लगी गाड़ी, हम तोसे बियाह करब? हमार मेहरारू हमका मनसेधू ससुर सोनो टुकड़ी का ना देखा था, है? मंगलसूत्र सब पहिने है। आज जात ही मेहरारू देखइ भाई साहेब, और उहउ एकदम चपुआ मेहरारू है, पता लाग है। ए भगवान, कैसे अबकी हमारी शादी सेट होइ जाए और हमार मेहरारू अबकी सही से रहे। नाहीं सरवा, अच्छा शादी भई, छक छबा हमार मेहरारू छोड़ के हमका भाग गई। सरवा हमरे अंदर ऐसन कवन कमी है जौन हमरे मेहरारू हमार हमरे घरे टिक नाहीं पावत है। आज जा भाई साहेब, भगवान सेट होइ जाए यार, शादी होती, ओकरे बाद हमार मेहरारू सही से हमरे घर रहे जाए। आ सरवा, इतना जब कंटासा लागत ही, शादी सेटइ होइ जाए भाई साहेब, इमन कौनो दूर नाहीं है। जब अगर सुंदर लागब तो मेहरारू पसंद ही सेट होए। लड़िया वड़िया सेट कइले भाई साहब, ये सब फैशन चलता है आजकल लड़की ना। ये सब देखा था इन लड़िया मनसेधू, जेकरे पास दाढ़ी रहे, वही पास मेहरारू है, जेकरे पास दाढ़ी न रहे, ओकरे पास मेहरारू नाहीं है। अब जाई भाई साहेब, मेहरारू भाई साहेब अच्छे सेट होइ जाए। अब ये सरवा बहुत दूर जाऊ कहा। ए, घर रखा है भाई। कान खोल के सुन ला बिटिया, तोका हमारे घर ना जाए क बा, ना जाए क बा, ना जाए क बा। तुहू बाबू कान खोल के सुन ले, हम वही घरे जाब, वही घरे जाब, वही घरे जाब। अरे ते हमार बतिये काहे ना मानते? उ सार एकदम लोखा है, लफाड़ी है, दरुहा है, शराबिया है, तोर खर्चा ना चलाए पाए। हमरे जौन किस्मत में रहन बाबू, उतना होइ गवा, अब हमार किस्मत केउ बदल नहीं सकत। अरे तै समझ, हम जौने घरे तोर शादी सेट करत ही ने, वो एकदम अमीर है, एकदम हीरा है, हीरा एकदम, इतना मस्त लड़का है, अगर तै देख लेबे ना पगलाए जाबे। जब हम पगलाए जाब तो का जरूरत है बियाह करे के? आउ इतना खराब है बाबू। अरे कहत ही बिटिया, समझ जा, समझ जा। अबे तोहार लड़कइये बुद्धि है, हम तोहार बाप ही, तोरे खातिर सही सोचब, बुरा ना सोचब। नाही बाबू, बीते हमार उन्हीं के साथे बस, और हम कुछ नहीं जाने। अरे तै एकदम पगलाई गई है का? एक बात और सुन, जौने के साथे तोहरे शादी के बात कहे ही, उ लड़का आज आवत है तोहके देखई, मनई कि ना जा, तैयार हो जा। ना हमका तैयार होइके, ना हमका दूसरी जगह बियाह होइके रखे है बाबू। अरे तै हमार बतिये समझत काहे नाहीं है? वो सब आवत हैं तोहका देखई, आधी डगरी पहुँची होई वो सब। जहाँ पहुँचा होइहैं फोन कर दे, उनका सबको वहीं से लौटाए दे। हम बियाह ना करब बाबू। अरे का बताई, वह देख वह आइ गया, हट गया ना सब, और जल्दी से तैयार हो गया। अब हमरी इज्जत के बात है जा। अरे बेटवा, आ गया, आ गया, आवा, आवा। अरे चाचा जयराम। हाँ, जयराम, जयराम, बैठ। और? ठीक बात है। हाँ। पानी वानी मंगाई? नहीं, नहीं, पानी नहीं, वही लड़की दिखावा। अच्छा, रह जा, दिखावत ही। हाँ। तैयार होइ गई है, तैयार होइ के आवे दे। अरे जल्दी बुलावा राजू। हाँ, हाँ, रुको, बुलावत ही। हाँ, बुलावा। अरे बिटिया, बहरवा आवा। का बाबू? का रे, अबे तक तैयार नाहीं भे? बाबू, हम देखा तोसे कहे रहे पहले कि हम बियाह उआह ना करब। जानता है बेटवा? हाँ। ये हमार बिटिया मजाक करता है। हाँ। उ का हुआ है ना कि एका मजाक उजाक करे का आदत है। अच्छा, अच्छा। हाँ, वो हमसे मजाक करता है, तो हाँ, उससे मजाक करता है। अच्छा, ये बतावा। हाँ, हाँ। हमार बिटिया पसंद आई कि नहीं? अरे चच्चा। हाँ। तोहार बिटिया ने एकदम चाँद परी लागत है। अच्छा। हम तो कहत ही। हाँ। हमें यहीं रहाई दे। हाँ। इनके दिल में खोंथा बनाए कि ना, हम यहीं रह जाए। जाब ना घरे अब। हाँ। लड़की तो हमें एकदम मस्त है। हे सुन ले, जौनी का है ना, वही रास्ता निकल ले चला। हमार बियाह शादी हो गया, हमार मनसेधू इतना नीक सुंदर, तू टिटहरी टांग ऐसा है, नदी गाड़ू, हम तोसे बियाह करब? अरे बेटो, दिल पे ले लिया का? और का? अरे दिल पे जिन ला। अरे बिटिया, इनका बताई रख, हम मजाक करत ही। देखा तो लड़के एकदम गिलहरी फूल जैसे है। अरे चाहे जैसे गुलरी के। हाँ, गुलरी के फूल जैसे। का कहत रहो बिटिया? चाहे जैसे होए बाबू, हम इनसे बियाह ना करब, हम बता देत ही। अरे, बताए दिन का मजाक करता है। हम मजाक ना करते ही, हमरे बाबू मजाक करत होई, मजाक के मूड में होइहैं, हम मजाक ना करते ही, इतना बता देत ही। हम जान गए कक्का, जान गए हम। का बेटवा? तोहार बिटिया फ्रैंक करता है। अरे, ससुर, फ्रैंक ना कहते, फ्रैंक, फ्रैंक। अब हमारा सीने में गड्ढा हो जाते रे, फ्रैंक, फ्रैंक, फ्रैंक कहते हैं। अरे, फ्रैंक ना, प्रैंक कहते हैं राजू, हमहू देखित वीडियो वीडियो। चाहे जौन होए, बस इतना जानता ही तोहार बिटिया यूट्यूब से कॉपी करता है। अच्छा, छोड़ा जाए दे। हाँ। अच्छा, ये बतावा, हमार बिटिया पसंद आए कि नहीं? हाँ, तोहार बिटिया हमका एकदम पसंद बाटे। अच्छा, एक दाईं और देख ले ध्यान से एकदम। एक दाईं और देख ले। हाँ। हे, तू हमका देखा ना, ना चाहे अँखिए फोड़ देब हम। कोई भी चाहे जौन हो, हम जान दी तू फ्रैंक करते हो मेरे साथे। हाँ। हमें लड़की मंजूर है, बस दिन बार रखा जल्दी है, हमार शादी करावा। अच्छा, चला ठीक है, गोड़ रख जा घरे। हाँ, चला, तो ठीक का है। हम बताई देब फोन कर, ठीक बा? ठीक है। घरे ओरे चले क्या है? अरे, हम तो चले बरे राजी नहीं, जब हमरे बाबू विदा करें तब ना। का हो? हाँ? आवा हुआँ आलू बोवे क्या है, लहसुन खुरचे क्या है, धनिया निरावे क्या है, तू हियाँ परी हो बाबू की है। को ससुर जी काहे विदा ना करता? ससुर जी? अरे राजू, पता नहीं के है यार। हाँ? ये के है हो, तुम कहता चला आलू लहसुन बोवे अब हम मनसेधू हैं ना, और के हैं, तोका देखा अरे, ए, मजाक करत रहे, मजाक। हाँ, हाँ, हाँ। का बे लौंडे? हाँ? एकदम बकलोल है का बे? और का? सारे एकदम पागल ही है का? हाँ। नहीं, ये मजाक होता है, नहीं, प्रैंक होता है, ठीक है? हाँ। ये हमार मेहरारू, हमका मनसेधू ससुर सोनो टुकड़ी का ना देखा था, मंगलसूत्र सब नहीं। का रे नदी गाड़ी, तोका देखात ना है कि तार फूट जाती है। जाना कक्का? हाँ। सब चले, चाहे शादीशुदा हो, चाहे सेज टुकड़ी हो, सब चले। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। हमका लड़की एकदम नंबर एक के पसंद बा बस। हाँ, हाँ। ए लौंडे, ए। हाँ? ई लड़की ना हो, ठीक बा, हमार मेहरारू बा। और ये तू निकल, जल्दी जल्दी निकल, निकल, निकल यहाँ से। कहो कक्का। हाँ? ई दुनू जोड़ी लागत है, मेहरारू मनसेधू है। सरऊ, इतना देर से तोका का बतावत हई हम, हाँ? का बतावत हई? अब इतना दूरी हमारे बिना बियाह कर जाब ना। अरे यार, तोका काहे बोलाए ही यहाँ? शादी करावे खातिर तो बोलाई ही। जल्दी से करावा, अब देर जिन करा, बियाह हमार करावा। ए, हाँ। ओ ससुर जी, तू एकदम पगलाई गया का? हाँ, हम पगलाई गए। जब भाई हम बाटी, तब इनकर बियाह हमसे काहे करावता है? काहे के? हाँ, काहे सुनो पहले। हाँ। तू हमका कितना दहेज दे दीने है? हाँ? हाँ, हाँ। कितना दीने है, बतावा। अरे राजू, उल्टा नियम कहिया चालू होई, बतावा। और को तू हमका कितना दहेज दे दीने है? अरे तो उल्टा नियम कहाँ चालू? दमाद के दे जाता, दमाद से लाइन आ जाता है। नहीं, नहीं, ई देखा हमका बहुत ज्यादा दहेज देत बाटे, लाखों रुपये दहेज देत हैं। अच्छा। हमरे बाबू पगलाए के यहाँ बुढ़ाई जाए। तू पगलाए जा, ठीक है, तू सारे मार मेहरा खरीदे यार 1 लाख रुपये में। इतना पैसा बाटे क्या है, जितना निकाली पूरे तहार बरामदा भर गया है। अच्छा। ना विश्वास हो निकाली। नहीं, नहीं, तू निकारा भाई जानता, तू निकारा बरामदा भरा, ओकर बाद तो होका ना। हाँ। यही खटियो पलार सारे दे मुहिम बांध, ओकर बाद पैसो मार लगा दे, सारे भर गया बस। देख, हम कुछ ना जाने, हमार बियाह करवावा कक्का, बस इतना दूरी बुलवाया तू। सबर करा, सबर करा। जल्दी करावा, सबर ना होता, मेहरारू हमारे एकदम पसंद बाटे। तब बताओ, पैसे वैसे ले जाइए। हाँ? पैसवा? बहुत पैसा है राजू। पैसवा दे। ए, हाँ? तू सबे इनकर बियाह करा और करावा, ओकर बाद हमसे मेहरारू मनसेधू चल जाई अपने घरे, ठीक बा? कहाँ जाबा? हाँ, इनसे बियाह करावा। हाँ। ए, माने तोका बियाह कराई है। मेहरारू चली जाए, कैसे बियाह हो? अरे जाए दे भाई। मेहरारू बियाह हमसे मार सारे बहन है, सही हो जाए। कक्का पहले रोका मेहरारू के। ना, चला, भाग, चला, भाग। ए, कहाँ जाइए? कहाँ जाइए? मेहरारू छोड़न कितना बुरा लागत पता है? ई तो हमहूँ के ना पता है। भैया, हमका जिन लखा, हमका ना पता है। हमहूँ के ना पता है। अरे भाई साहेब, हम लड़की बहुत छेड़े, हाँ। लेकिन आज तक धार ही नहीं लगा है। अच्छा। हाँ। बात कहाँ चल रही है? ए, पहले हाथ छोड़, सारे बात यहीं चल रही, हमार मेहरारू आज। तार मेहरारू ना है, कक्का पकड़ी नहीं है, हमार मेहरारू। ए, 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 भाई साहब, ए, अरे छोड़, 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 पहले भाई साहब देखा। हाँ। सात फेरा वाली समय है, अरे छोड़। बीच में तू अड़ंगा मत डाल। हम पहले ला चुका है, का अड़ंग रे? अरे छोड़, कहा था, ए। बियाह पहले हमार होए, एक साथ है। अरे ससुर, हमार हो चुका है, कहा था। ए, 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 हम आओ कह यार। ए भाई साहब, रुको, रुको, रुको। देखा भाई साहब, हाँ तू भाई। एक बार बियाह कर ले यार। हाँ। यार, हम कर दिया। तेरा, चल, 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 ऐसे चल। अरे, का हो? हाँ? यार, हमार अच्छा मेहरारू छुटिन गई रही है। या सते हुए यार छोड़ चली गई। छोड़, हमका चाहिए, हमका चाहिए। ए, हमका छोड़बा राजू। अरे राजू, तू पकड़े आँख, हम पहले हमका छोड़ा, हमका जाए पकड़े अपनी मेहरारू के। कहाँ जाबा? रह दे, रह दे। जाए दे, दहेजवा दे दे बस, जाए दे। तेरी बुढ़ऊ दहेज। अरे भैया, ए भैया, मारा जिन यार। ए, मारा जिन भैया, ए। आई, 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 आई। दहेज लेबा? हाँ? दहेज लेबा? हाँ? हाँ? दहेज लेबा? सरऊ बुढ़ऊ। छोड़ दे भैया। तू बुलाया शादी करे खातिर, मेहरारू दूसरे के साथे विदा कर दिया। अरे छोड़ दे, छोड़ दे, जा, जा, गलती हो गई। हाँ। अरे, अरे, अरे। छोड़ दे। अरे, लागत बा। हड्डी पकी है तो। अरे, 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 अरे। उठा पहले, उठा, उठा। अरे, नहीं भैया, चेत नहीं आई, उठै ले। अरे यार। बूढ़ हो जा, भोगा, भोगा, भोगा। अरे यार, देखी यार, हमार हड्डिये पाक रही, मसूरियत नहीं करे होई। हाय, भैया रे, हम बहुत चालाक बन रहे हैं, लेकिन हमार चालाकी हमरे अंदर घुसुर गई। हम सोचे कि अपने बिटिया का और अमीर कइ देई, काहे से कि हमार दमादो बहुत गरीब रहा ना, हम सोचे अमीर कइ देई, लेकिन पूरा हमार दिमाग फेल होइ गया। भैया रे, एस आज सब जिन करत जाया, काहे से कि ई बहुत गलत बात है ने। भैया रे नमस्ते, आप सबको वीडियो कैसे लाग? अगर अच्छी लगी हो तो वीडियो को लाइक करा और चैनल को सब्सक्राइब करा। और बोला भैया, कमेंट वमेंट कर दे जाए, वीडियो शेयर और कर दे जाए। और ये नहन के अपन नाम बताओ हो। विशाल कॉमेडियन प्रतापगढ़िया। और आप? हम क्यूट नेहा। क्यूट नेहा। क्यूट नेहा। और आप लोग हमको जानते हैं सूरज पटेल प्रतापगढ़िया। और ये शिवा पटेल ब्लॉग। समोसा पीछे चुराए हैं। ब्लॉग। तो भैया रे, वीडियो ऐसे बना रहा जा, ना ही अब जिन बना रहा जा, दूसरा वीडियो देखा जा और चैनल को सब्सक्राइब कर जा, शेयर और कर दे जा धका धक, ओकर बाद ऐसे प्यार दुलार आशीर्वाद बरसाए रह जा। और मिलते हैं बहुत जल्दी कोनो नए वीडियो में, तब तक खातिर नमस्कार।